चलबे हो? कहाँ? माँगे दू तीन घर और आके सौताबे करबे तू। चला। चला, कुछ पाई जी यार, संझा तक खट्टा मीठा भी होए। और का, चला हियाँ, लेकिन यार इतना तेज घाम है। अरे चला, भरी दुपहरिया में गनगनात ना है, बस तीने चार घर बचा है, माँग के निखर चलब। सबके घर सोवत न होइहें। अबे सब होइहें यार, सब केहू सोवत नहीं है। चला, जे सोवत होए का उठा के माँग लीन जे ना। चला, ये आज गरीबा के भगइहें, अगर सोवत रहिहें तब। जनते ना, भिखारी नंबर 1 ही हम। तो चला। माँगे हमार जिम्मेदारी है, उठा तू बताई हम। अरे भाई। कैसे ना देंगे? चली। अपने मन के यहाँ का? चली। चला, और का करबे? और का, बिना कमाए धमाए काम न होए। अरे कुछ बोनी बट्टा होए तबे तो चले काम होए। संझा कहीं ये रुका हो तो। हाँ, का भा? गेहूँ ज्यादा माँगा जे चाउर? गेहूँ माँग्या, गेहूँ 23 रुपया में बाटे। बस नहीं की। तब? चाउर 18 रुपया में बा, चाउर माँगा जी। चला फिर चाउरे माँगा जाए। चाउर ज्यादा सही रहे। हाँ, चाउर ठीक है, चला। हाँ, बोला। घरा त आई गइन, कौने घरे चली माँगा यार? ए, सुना, वाह, वही घरे पहिले चला। ओ वाले घरे? देखा था ना? उ ज्यादा अमीर है, ज्यादा देख और का, देखा, पक्का बना है ओकरे। तब तक हो जे आज के जुगाड़। हाँ, देखा, गाड़ी खड़ी है, साइकिल खड़ी है ओकरे। चला, आवा नहीं कि हम आगे पहले। देखा जी यार। ई घरा अमीर है, लागत है, गाय जी। आज ढेर मिलेगा। और का? ए दादी, बहिनी, दीदी हरे, केहू आ भैया हरे? निकालबू, केहू है? लाइक they दे, जोन हो एक आध पौआ। के एहन कान खाए यहाँ यार। कहो भैया। ए भैया। अरे बाप रे, बहुत गोड़ भैया। पिरान है। भैया हो, ए भैया, भैया उठा, ए भैया, भैया हो। क्या हो? आ, कुछ दे द्या, कान पगुआ हो। का? कुछ दे द्या। अरे जा, जा। अरे भैया, मार खाए नहीं आई यार। हाँ। भीख माँगे आई यार। अच्छा, तो यस बतावा ना। तो मारा था, मार के कहा था, ले। माई, ए मैया। अरे हम त गाड़ा आई के बाटे, हियाँ भीख दे, सारी दुपहरिया परेशान के है। थोड़ा घर आए, केहू लई निकाल, तू ना आया हियाँ। अरे यार, का करी, अब बेना रखा है, चला तब तक हाँका जाए। ए काकिया, केहू बाटे? आ, इनके घर हम सब लागत है, उछिन्नी भरा आई है, केहू ना आवत है। अरे निखरा काकी, केहू लइके। हाँ, हम सा गाड़ू नहीं के, उछिन्नी के पहरा ये तू का लगे पूजा कर। का बा काकी? काटे भी नहीं पहुँचा रहे हैं। अरे काकी, चैत महीना। का करी काकी? हाँ, काकी के दादा। छोड़ा, ये माई छोड़ा रख के। भैया बड़े नहीं के, भागे हियाँ से मैं दुआरे, भागे। अरे माई, गरिया बना, गरिया। हाँ, जा। काकी हरे गरिया। प्रणाम माई। जा भगवती का। हाँ, बनाए रहा। जा। हाँ, जात ही माई। काहे तो का इतना बड़ा घर देख के ना चला तू? हाँ, चला दूसर घर देखी, हमत मिली तब बोहनिया ठीक है। बोहनिया भाई है बढ़िया जानता है। लेकिन गारी से बोहनी, अरे राम रे। एक ही जवान सार पहुड़ा रहन, पहले ने दे दी एक बोहनी। कहो ए, अब वो घर चला जाए का? चला देखा गारी हूँ घर मिला कि बच जावा जाको। हाँ, चला वो भगवान जाने कहाँ मिले। हाँ, ठीक ठाक दिखाता है, चौड़ा फैलावो है किसी का। चला घरा लैली देखी के देत है। कहो हे चौरो यहाँ भर ली जाए, केहू बोलाई ना जाए का? हाँ यार। हैं? हाँ। आज चोरी करे मार रहा था, हैं? ये तो कहाँ भैया? देखा तो चोरी ना कराए करे। ए भैया, केहू वहाँ दीदी बहनी? आवा घरे दुआरे देखा पहले के आए बा। बैठा जा, खटीवा आवा, बैठा जा। बैठा दादा घरे के। ओ, गोड़ पे जाता है, टहरत, टहरत। भारी दुपहरिया में सब सोवत हन, अरे राम रे, बहुत ए, गर्मी है। ए छोटकऊ, हियाँ आवता तू। ए भैया, हियाँ आवा। जा अपने घर के बोला ला भैया के है, देखा तो। तोरे घर के बाद जा बोला ला तो। ये है कौन आज इतना दुपहरिया में परेशान करते हैं। जय राम भैया। के है भैया? जय राम, जय राम। पानी वानी लाई पिएगा? बस। अरे भैया, थोड़ के बस गेहूं चावल ले आओ बस। के है भीख मांगे आया का? हाँ। नीचे उतर पहले, नीचे उतर, बैठ। अरे भैया। काठिया बैठी यहाँ, नीचे उतर। हाँ भैया। समधियाने आए हो जैसे, यहीं बैठे रहा। अरे। ता नहीं ना नहाए ना धोए, खटिया, खटिया दूर चला था नीचे। अरे तो ते कूची मारा वहीं। अरे तो का खटिया का ले लेते बैठा है। बैठे रहा। हाँ भैया, लाओ। देखावत रही। ये सब न मनिए हो। नीचे बैठ, बैठ जा समझाए। नीचे बैठ जा। का बा? का भैया? ससुरारी से बिहाने जैसे आवे, बैठ के खर्राटा मारती हैं। अच्छा, ला बताइए, ले। ला, दे तो बताओ। गेहूं ना ली भैया, चाउर ली थी यार। अब भाई लाद लेबे, चला जा, चुप मार के जौन पावत है ले ले। हाथे में रोपा। हाथे में? हाँ। तो का बा आज का? ये। ठीक है भाई, ऐसे, ऐसे। हथवा ना आया है बहिर भैया। गूंगा है, का दे? हथवा ना आया है। ले। चला जाए अब। हाँ भैया। हे, दुई अंजलि रोपत हा का? कि कहाँ निकले एकवा? अरे भैया। भाग जा ससुर, भीख मांगे आया, भीख मांगे। अब देखाए ना बरे अइया।